फूफा जी प्रणाम। अरे हमार कुकुरमुत्ता बेटवा, मतलब चहेता बेटवा, बैठा बैठा बैठा, कैसे? अनुज पंडित। फूफा जी, ज्यादा तो काम नहीं था आपसे, लेकिन वही पापा भेजे हैं। अच्छा। कि जाओ बुआ को बुला के लाओ, थोड़ा दिन हम लोगों के साथ रह लेंगी। ठीक है। तो हम सोचे कि चलें ठीक है, बुला लाएंगे, लेकिन हम जानते थे कि हमारे सुअर फूफा जी जाने नहीं देंगे। मैं गाली नहीं दे सकता। बेटवा, हम तोसे एक ठे बात कही, हमरे जितना भर भतीजा है, उन्हन कुल म से तैं महा मादर। फूफा, अगर तुमने गाली दे दिया ना, तो तुम्हारे गांड में नाल डाल के उड़ा दूंगा, बता दे रहा हूँ। हाँ। ओह, एक मिनट, पापा का कॉल आ रहा है, बात कर लूँ तो फिर बताऊँ। हाँ, बोलिए। बेटवा, अब तू कहाँ ठे? जल्दी घरे आवा, फुआ के मने बोलाई के पूरा धान काटे के पड़ी है, कटवावे के है धान तोहरे फुआ ठे।